एकरे लड़किया हुवइया रहा, गिरवावा गा रहा, तब जाए छोट छड़उआ बा रहा, त के तोका बझाइ देस बुआ, ठोक बजाइ करे होते। बतावा। हे बुआ। भाई, इनकर महतारी लागिन गोड़ हाथ जोड़। हे बुआ, ए बलिया हम रख ले का हटाई के। वैसे पूरा घर जो है ना, बह जा है रोहई के। अरे बाप रे बाप, ये त हर जगह ही रहे बिना तैयार रहथिन। हे छोटका, छोटका, तैयार होइ गयो कि नाय? कब से कहे तोहे रेडी होइ जा, रेडी होइ जा। अरे बा छोटका, तू त एकदम सज गई हऊ, गजब का लागत हऊ। चलई के बाटे आज हमरे बुआ के पतोह देखई, तोहे बताए रहे ना? हाँ दीदी, बताए त रहू है, अब चलबो करबो कि हिये रात करबो? नाही, चल के अबहुक बाटे आ जाई। देखा, बियाहे गौने मन करे जाई नाई पाए, फुर्सत रहबई नाई कि गई रहे बम्बई, ऑपरेशन से बिटिया भई रही है नंदे के, त चली गए वहीं, तू त गऊ नाई। त हम कहे, हमइन चली जाई, अपन गए बम्बई उनका सम्हारई, इहाँ उनकर बियाह गवन होइ गया। हम कहे, चला अबई देख लेई दुलहिनिया। तब का दीदी, दुलहिनिया थोड़े न कतौ भाग जाता है। इही के नाते तऊ, और छोटका पता बा, झट मंगनी पट बियाह भ रहा। हाँ, अच्छा बा, है दे, जल्दी होइ जाता त अच्छा रहता, नहीं त एक आध साल भी त रोक दे जइहीं देखवारी कई के। हाँ, अब हमार बुआ कहत है कि बड़ी नीक बाटई पतोहिया, बड़ी करतबी बा, काम धंधा कई बहाई देत है, हवई अबई लड़किया, लेकिन जैसे देश क माई काम धंधा करई। हे दीदी, अच्छा करू अपने बुआ के यहाँ तू नाई जाऊ, जहाँ सुन के कि यहाँ आटत बाटत हइया ही नाई, क्या जाबू? छोटका, ऐसे जिन कहा। काऊ ऐसे ना कही। काहे नाई आटत हमरे बुआ के हियाँ? बुआ हमारे इतनी दिलदार है ने, का बताई, एक मनई खाना के जगह रहे, चार मनई बनाई दे, कहे लगठियाए जा। आ, उ त पता चला रहा, गए रहे हैं, गुड़क पानी दे रही हैं। हाँ, त का भवा, गुड़े से बढ़िया कवन मिठाई? नहीं। तोरे हियाँ त जाई था त दिहा हुआ धोती वापस ले ले, तू अब झगड़ा करबू का, चलई के बाटई त ना जाए को जिन जा। अच्छा, चलब दीदी, कैसन ऐसे बोलत हऊ है? हाँ, अब हम मुँह धोवे के पड़ जाए तो हई, सोचत हूँ सजी है, तिही लागे निकल लेई। तब का न जाब ने का, इतना महंगा मेकअप करे है, इहे बढ़िया आऊ है। हाँ, चला, वैसे तू सोचत हऊ है कि हमरे बुआ के पतोहू के आगे तोहइन देखा। हाँ, तब का न देखाब ने का? लागत नाई है, छोटकी चार लड़किया के माई है। अउ हथवा में कैसन बामन भतारे के नाम लिखे है रे? मतलब पूरा खानदान का नाम हाथे में लिख लेबू? त ओसे का भवा बा हई है? अरे मोरे माई रे, इतना निक निक के डिजाइन निकाले रे। बड़ी सुंदर मेहंदी लगाए है। लगवाए रहे तब निकला बा है, जानू कि नहीं? हाँ, गई होबे रान परोसे घेरे रही होबे, भौजी लगाए दे, लगाए दे, तब जाए के भौजी फुर्सते में पाए होई त लगाए होई। छोटकी तोर आदत जानी त नाई। हे देखा दीदी, ढेर बोला जिन, कल संझा का गए रहे ब्यूटी पार्लर में लगवाए रहे, भौजी भौजी करे ना गए रहे दूसरे की या गांड धोवे। चल कल ना बर्थडे हुआ है राहुल की है, उहू चले के बाटई, आज जाए के आई जावा जाए। अब तै सुन ले है, आज तोर मुँह भीज जाए, एक झिल्ली गठिया ले, उही में भरे पानी कुल। तू ते और दीदी रहे परगे परगे हमार बेइज्जती करत रहा तू। नहीं। अब हम जाबो ना करब, लौट जाई क्या? छोटका देखा, तू भल भाई से चार लड़किया के माई होई गई हऊ, लेकिन अब केहू के हियाँ अड्डे बड्डे पार्टी सुन लेबू, घेरे रहबू, घेरे रहबू, सोचबू कि एक वक्त मिलबई करे, लजाए डेराए मनई, इतना बड़ा पार्टी रहे, कुछ न कुछ तो छिरकिन दे। अब आजइ तू हाथ धोइ लेबू कि काल रगड़ के खाबई? कहीं के और कोनो नदी गड़े ना आयो तन का, हमरे के यहाँ कुछ परत गिरत है। बड़ा तू खियौबई करत हू, 1 रुपये के नमकीन खियाई देबू, दूसरे के हम टूटी रहबू। वो तो हमार काम हवई है। काम हवई, चला। जल्दी से। हाँ, आवा। गाड़ी उड़ी न करबू का, पैदले पधारबू? तोहे बिना वहाँ घोड़ा कई देबई, उही बैठू ऐसे ऐसे करत कि चलू। तबे हमार तोहर पटा नया लगाई दे है, 2 साल से अलगई हऊ। घाम बा है इतना दीदी, गाड़ी कर लेती हूँ ना। तब तू जिन जा, हम जात ही आज ऐसे मुर्गा बनवाए है, तू रहई। हे दीदी रुका, हम आऊ चलब। घास फास उपारब बाद में, बिटिया के इतना दिन गए होइ गवा, हालो चाल नाहीं मिला। रच के फोन कइ लेई त देखी का हाल चाल बा। हेलो। हाँ मम्मी, पालागी। खुश रहा बिटिया, और हाल चाल बढ़िया बा? हाँ, हाल चाल ठीक बा। तबीयत ठीक बा ना? हाँ, तबीयत ठीक बा। का रे बिट्टी? हाँ, बोला। तोरे हियाँ केहू के पता त ना चला तोर बियाह भा रहा? नाही मम्मी, जब बतावा नाहीं गवा बाटे, छुपाई करा गवा बा, त कैसे पता चले? हाँ बिटिया, अइसन करतब बनाए के रखू जौने पता ना चले, नाही त केहू खोद निपोर दे, जानत हऊ, तू होश छूट जाबू। इतना दिन छुट्टी रहू झेले हैं, फिर मुसीबत ना बढ़ाऊ। हाँ मम्मी, सही से रहित है। हाँ, बूढ़ा के सेवा वेवा करू खूब। अब बुढ़िया तोरे संगे कायदे से रहत है? हाँ मम्मी, दिना रात त हमरे पिछवा पागल रहत है जना। चला ठीक बा बिटिया, बूढ़ा जैसे हइन वैसे तुहू रहू, उनकर गोड़ ओड़ मीज देवा किहू, धोती कपड़ा पछाड़ देवा किहू, और खूब सेवा किहू, जौने केहू जान ना पावे कि कतौ से बियाह भा रहा, छुट्टी उट्टी बाटे। हाँ। ऐसन ना कहवाओ केहू से, जानू। हाँ, और सब ठीक बा? हाँ, और सब बढ़िया बाटे यहाँ के। अपन घर दुआर देखा और कायदे से रहो, सबके सेवा पानी किहू, खाना पीना टाइम से बनाए जाओ और कायदे से शांति से रहो। अब केहू के झगड़ा लड़ाई जिन किहू, नाहीं त हम अब तीसरे दरे ना करे जाबे, बताइ देत ही। हाँ मम्मी, तू टेंशन मत ला, हम सही से रहित हैं। हाँ, टेंशन का लेबे बिटिया, इतना दिन टेंशन लेहे रहे, जना बियाह गवन होइ गवा, कैसे फिर कइ देहे, अब टेंशन दूर होइ गया, तब फिर उहे मुसीबत थोड़ो पालब। और पापा वापा ठीक हैं? हाँ, सब पापा वापा भले हन। चला ठीक बाटे। तू आपन टेंशन देखा, आपन घर दुआर देखा, यहाँ के टेंशन छोड़ा। जौन हमें जैसे जिए के होए जी लेबै। कई दिने बिटिया नैहरे में राखे रहब, उहे हाल बा कि फिर भाग भूग के अउबू, फिर मुसीबत पालब, फिर गाँव देश देखत हऊ कितना ताना मारत रहा, भरला कैसे करे हेर के। इतना बढ़िया घर दुआर मिला बा, अपन बनाए के रखो। ठीक। कौनो शिकायत अब ना आवे चाहे। नहीं मम्मी, कौनो शिकायत ना। हाँ, चला ठीक बा, हम सोचे हाल चाल ले लेई बिट्टी, बहुत दिन होइ गए बा फोन करे, हाल चाल लेहे रहबे। जानत हो, नैहरे से माई बाप के फोन आवत जात रहे भाई भौजाई के ना, तो तोहरो आदर होए वहीं। हाँ, नहीं तो कु आदर करे लगही, कहीं नैहर वाले उबियान हनेस, केहू पूछते ही नाहीं बा। ठीक बा? ठीक बा। हाँ, फोन बरोबर करे जावा किहू। ठीक बा, खुश रहा। चल बिटिया हमार सुखे बा, जना हमहू सुखे में हई। ई टेंशन तो दूर भवा। अबे उन्हन के पता ही नाहीं बा कुछ, जाए दे। घास छील लेई, चली गोरू बछरू आपन देखी। ए पतोहू, दुलहिनिया। का अम्मा? हमरे भौजी के पतोहू आवत है। अच्छा। हाँ, तब हमार भौजी मर गई बा, तब पतोहिए बाटिन, तब पतोहिए आवत हइन तोहे देखइ। चला ठीक बा। हाँ, और खाना वाना खूब बढ़िया बढ़िया बनाई ना आवा। ठीक बाटे, काहे तू टेंशन लेत हऊ, हम बनाई देबे खाना वाना। सामान वामान कुल आन देहे है, और खूब बढ़िया बढ़िया भाजी ओजी कुल पनीर वनीर बनाई ना आऊ। ठीक बा है। पनीर बनोई आवत है? हाँ। हाँ, तो बनाई ना आऊ। कोहड़ा मंगाई दे का? नाही, रहे दे, एक्के किसिम क भाजी सही रहे। अरे नाही पतोहू, हमार जौन भौजैया हौ ना, उ कोहड़ा सोहड़ा कुल बनाई बनाई खियावत रही पतोहियन के अपनी। चला, जौन तोहे अच्छा लगे, मंगाए दे, बनाई देबै। पूरी काढ़ दू पतोहियन की। ठीक बा। हाँ। अच्छा जा तब, बनाई दिहू खूब बढ़िया बढ़िया। हाँ, बनाई देबै। हाँ। कौनो टेंशन जिन लिहू सामाने बदे, हम लियाउब, सामान लिया लिया देब। चला छोटका, आवा फटाफट, हम सभी निकल चली। अरे बाप रे बाप, इतना जोर घाम लागत है, चला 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 निकल चली। तो का चोकर के नटइये फारत है? हाँ, मुर्गा के नाम ना सुने, इतना अउबई में करी थे हम। हाँ, ललचही त हबई के है। चल, चलतई मान तोका परोस देही। हाँ, तब का ना मिल जाए, तोसे बढ़िया काम कवन हो सका था। अगर खड़े मुर्गा रहे, टंगिए छाट के खाई आई हम। हाँ, हाँ, तोर दतवई वैसे खुरपा एस। तई त अगले जनम कू रहे, जौन जनजात रहै, काऊ मसवा सवा खात रहन, बनरवन किराई रहन, ओइसे ही तई रही होते, ओइसे ही पहिले जमाना में ना खाल उधेर उधेर खाते सेरे ओरे का सही रहतई। तू है जा वैसे, ढेर बोलू जिन, दीदी हो हमई। अब हाँ लियाई न जब चोकर बुढ़ेर काने के पर्दा हमरे ऊपर बूते। अरे इतने दूर से चली आए, समाधगंज से मछली शहर तक त ना लिया जाबू हमई। हाँ, अब आइन है कुकुरियन की नाई त चल, आओ। सुन, कहत ही ना, कुछ लेहे ओहे है कि ना दे ले बिदा? काऊ दे ले बिदा है, देखा। हम त हेया लेहे हई, केतना ना बुआ के पतोह हइन, कंगन देबै सोने का। हाँ, और का ना? अरे ए दीदी, और कुछ ले आओ। चुप रह तू, हला मुँह देख ला पहिले आपन शीशा में, कैसन लागत हऊ, झउआ भरे के पोते हऊ। सुन सड़म्फवा, अब देख आपन अम्मा जियत नाई हइन, मरि गई हइन, है कि ना? इही के नाते नंदऊ के लड़के अब हम फट्टस बम्बई चली गए, नहीं त कहतिन हमरे महतारी होतई त भाभी लोग अउतिन, महतारी मरि गई त नाई आइन ना। इही के नाते आपन बियाह छोड़ देहे बुआ के। अब ओकरे बाद कम से कम पतोह आई बा, ओका त देबै, अम्मा जियत रहतिन जरूर गहना गुरिया कुछ न कुछ देतिन। त हमहू कहे बाटी, आखिर अम्मा नाई हन, बड़वार हई, त दई देई, इही के नाते सोने के कंगन बनवाए हई। तब का न दीदी, अच्छा रहे। हे दीदी, एक चीज तोहे देखाता है आगे पीछे कउनो ओरी? का? केला के पेड़, जामुनी के पेड़ और गुलाबे के पेड़ कुल उखाड़ लाई चली। यही कुल तो चोट्टिनियन की नाई तै देखत है, चोट्टिन कतऊ के। एक काम कर, हवा मदारे के पेड़ बा, लई ले, अखिये में नाई का आन्हर होई जो। ओकर दूधवा नाई ले, अगली दिने आके देखे लगबे। जब देख तब चल, आउ, जल्दी चल, लेट होता। अरे तो चलत है, तू ती और हमार हरदम बेइज्जती करत रहत। हे सड़मफावा, बढ़ चला है, देखा बुआ खिया चलत हूँ ना, वही चोट्टी नहीं गिरे जिन करू, आपन हाथ लपकी वही करे लागत हूँ। कउनो चीज के देखबू, झट से गायब कइ देबू, केतना बेइज्जती होए। अरे राम रे राम, ऐसा लागत हम ही ऐसन है, तू बड़ी नीके हऊ है। हाँ, हम तो नीक हबै की ही, हम एकदम सती सावित्री यही, तू चट्टिन कतौ को। चल, निकल चल जल्दी से। चट्टिन चट्टिन जिन करू, रास्ते भरी जाने रहू। औ देख, औ 10 दइया अगर तै मुँह बउबे ना, त ऐसे भर देब कउनो चीजिया। धाई, धाई। कही तो तोका मुँह जिन बावा कर, हाँ, नहीं ते। मुँह बाय के मोर गनोची से तो का करी, आदत पड़ गई बा है। छी, छी, राम, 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 का तै बोलत है? देखत है कुल त्योहार तीज आए, तब तै है अंडई बंडा नाम लेत है। जना तू नाई खा, तू बड़ी बोलत है, पावा दा लपक ले जाए का किलो ले। बनाब वैसे यार, चल महकत आटई। हउआ आवत लागत भुजात का, चल, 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 निकल, चल जल्दी। ए हरे घर आप कौन का? हाँ बा, उहई देखात ही बा, चल, नहीं तो वहाँ चुक जाए, जूसे मिले, चल। आवा जल्दी से, आवा। चक्कू लेत आई होई त जल्दी जल्दी निकोली। पतोहिया के बोलाई का चक्कुइया लेके आओ। अरे बुआ। अरे। पा लागी। हाँ, खुश रह, खुश रह। पा लागी। हाँ, खुश रह। अरे, भले चली आवत गऊ। अरे, काहे नाई फोन करे रहे, कहे तऊ आवत ही। हाँ, फोनवा किहे रहो तबई ने हम मुर्गा सुर्गा मंगाई लिहा ह, बनवत हई। हे दीदी, टेबलवा लगा, मुर्गवा आवई। अबे देखत हऊ लहसुन छोलात, तब से तोहरे आगई लग गवा। गोड़ ऊपर करके बैठे, सोचे मुर्गा आई, यहाँ के सबके आग लग। औतई मान इनका मुर्गई दई दे भरी ले। हाँ, इनके मुर्गई दे। लहसुनवा सोना निकोल ले जा। चली बनाई ओनाई तब ना ताकत हौ बिलारी। इनका बूढ़ा काव कने के काम करे, इनकर बढ़िया आई। ए भाई, निका करे, नहीं लिया के आऊ। अरे, ऊ पछियाए आई। पछियाए। बुआ, एक दही गलती से मुँह से निकर गई, मुर्गा बने। पाछे, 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 जैसे कुकुरियन के हड्डी देखावा, पोंछ लावत की, वैसे ही एकर हाल बा। दे बुआ, छोलवाई ले। छोलवाई ले। बाप रे, इतना बहुत बड़ा बड़ा लहसुन बा है। अरे तब का? हे बुआ, कहाँ बा दुलहिनिया? बा घरा में, बोलाई पानी नाही ओनी? बोलावा जिन, पानी ओनी पियब अपने ही घरा का, दूसरे का का? हाँ, कहत ही भौजी बड़ी छरफर बतई कहत रहे। है तब तो का? कैसन बुआ तई लहसुन छोलत है? अरे बैठी रहे पतोहू, हम कहा छोल ले। हाँ, खूब बुआ तई पतोहू के हाथ बटावत है। तब का? बड़की केतना बटावत है हाथ होत, छोटकी आए उहू करे के पड़े। ए ले, कुल करब धरब, अपन बैठी रहब त का करब? सही बा बुआ, बूढ़ बुढ़ापा है, कई धई लेवा कर, नहीं त कहीं बैठिन रहत बैठी रहत। हाँ। हे देखा, पतोहू ना, हम कहवाई ती नाई, बलू चार बात कह दे छे बिटिया पतोहू। हाँ, ऐसे देख बुआ, करत धरत रहबे, चार बात सुनाई देबे, मनई सुनी ले। तब का? अब हाँ बैठी रहबू त केहू न सुने। और का? करे बुआ, ईटा बिछवावत है। हाँ, ईटा उटा बिछवाई दिया, बहुत माटी लागत रहा। भैया कमात हन का खूब? अरे तब का, भैया तोहार कमात ही बाटेन की। का हो दीदी, पनिया आए कि उहाँ नाई आवत, मान का अरे बहिनी, हे ही मछली शहर से आवत भरे में समाधगंज में तोहरे आग लग गा। खाए पिए ना रहू का घरा? रास्ते में कतौ पानी ना मिला रहा का? ए बुआ। पानी नहीं पिए जात का, मेहमान आवत है शादी में। पियाए जात। पहले मनई हाल चाल पूछत है। अब वो पतोह देखत हऊ, हमार घर दुआर देखत हई कि ईंटा बिछावत हऊ। उनके का उबई करत हई, हेरत रहथिन कहाँ चोरी होए। चोरी होए। बढ़िया है ना, देखत रहथिन घर दुआर कहाँ नीमन बा है, कहाँ ऐसन बा है कि वहीं से खोद के चोरी करी। बढ़िया है, बहुत नीक जिन। अपनी की नहीं समझे है का? अब हम मुँह धोवाई देब, केहू नहीं चीन्हे। बढ़िया उहे लीपे पोते हो। बड़ा करिया है। अच्छा पतोह चुप रह जा, झगड़ा जिन करत, बोलाई पतोह के पानी सानी ले आवई। हाँ। अपन पी ले। ठीक बा बुआ। हाँ। कह दे पानी ओनी लेके आवे तो। ए पतोहिया, पतोहू रथी पानी लियावा। अब ऊ का जाना हम सबे के यही। हाँ, बताओ, बताओ। हे बुआ। हाँ। अब देख बियाहे माई नाई पाए। हाँ। चली गई रहे ननदिये के हमरे बेटवा भरा ऑपरेशन से। अच्छे। बम्बई बताए रहे तो का। हाँ, हाँ। हे बुआ, काहे इतना तू चिल्लात हो? हे देख, दुखे मनई जाबई करत। हाँ। हाँ? एकर मतलब ये हमसे ना बोली ही क्या दीदी? तो हाथ पकड़ पकड़ करे जात हैं। फालतू लोग से हमार बुआ बात नाई करतीन। फालतू जे बोलत हो सिरे, काम के बात होता त का टपकत हू, शांत होई रह ना। आ हमार बुआ हईन त तू देवरान होई के का तना कूदत हू? हाँ, ला, ला, अब ना करा। हाँ, त जिन करा। हे बुआ, अब देख, देबो न करब, खबबो। चला। पैसा ना देबू। हाँ, उ लिहू। हे बुआ, अब देख, तोर भौजी जियत नाई ने। हाँ। अगर आज हमार बूढ़ा होतिन, त नाच गाना कुल करतिन। तब? हाँ, और औतिन कूद कूद नाच नाच तोरी ने होतिन, तब? टहलसियै तोर। और का? अब जल्दिए उनका भगवान उठाए लेन, जानत हऊ कोरोना आइ सबके लइके चला गया। हाँ, कोरोना आइ रहा बिटिया। अब चली गइन तब का करी अब? कोरोना से याद आए, बुआ कोरोना का अचार बनाए है? हाँ बिटिया, बनाए है। जात की बुआ थोड़ो से दे दे। कोरोना हउए, अमड़ा हउए। हाँ। नीक लागत है। हाँ, उ बहुत बढ़िया लागत है। ए, त हमरा ओरी रह जी मुँह फेर ले, चीन्ह ला हमहू के। का तोहे चीन्ह ले? झरझराई मनई कोरी हम नाई ता। गजब बुआ, एतना एकर दिन खराब बा, बोलाए बोलाए चिन्हवावत बेचारी। अब का बताई, का सड़म्पा? ये देखा। टंगरिये पे का धरे है, उहे पे धइले। ये देखा बिटिया ना, जब हम आई पर पराए लग देखत है बुआ, तनी पागल बा देवरानिया हमार। हाँ, देवरानिया। का करे लियाई आऊ? जानत त रहो कुल हाल ना। अरे मुरी माई, रगड़ देहे सब पपरी बानी ले। तब का? पपरी? पगलई है का छोटकी? तोका लियाई आई पछतात ही। अब हम का करी, बड़ों के बात माने चाहे ना, तू बड़ी रहो, हम, तू कह दो तो हम मान गए। कह दे मुड़वा बढ़ जाए तो मुड़वा बढ़ जाबू का? मुड़वा बढ़ जाबू का? ऐसे तू बोलबे क्या तू बढ़िया है? कहो पतोहू। दे बुआ छोली। हाँ, छोड़। कहो पतोहू। ऐसे ही घर हूँ चर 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 कर। ए, का बताई, जीव भी आवाज देत है एकदम। बता। हाँ। अब अपने देवरवा से कहतू काहे ने एक दिना? कहब का अलगाई दे है, 2 साल होइ गेल गाए। अच्छे, तब तो भले की। तब का, इनकर के सहे? हाँ, ओ पतोह हमार आई गई। अरे, बुआ माने के परे, तोरे हिये गुड़ ना है खतम होत है। नाही, गुड़ई धरे रही थे, मिठाइयो बा। जा दुलहिन, अब तोहे अच्छे से देखब। हाँ। गोड़ धरे जात रही। बड़ी बा है मोटवार। अरे तब का, हट्टी कट्टी हमार पतोह बा। हे दीदी, बात मुँह कहाँ बा? लग का तोहरे? हाँ। ला, तब से जोराऊ गई ना उतई मान। वो देखी ना मिठैया। ला, पहिले खाए के पानी पिए। तब का ना खाए तो जाबे क्या रहा? त हमहू भी दे कुछ छोड़ दे। बताओ। बात आओ, उतना तू खाबे ना क्या, तू उहे, बूढ़ सूढ़। उहे खाई ने, तो उनके बाथरूमवा खियाल होई। हे बुआ, हम कहे कि चलबू देवरानी हमरे बुआ खिए। का जाई, उहे गुड़ई पाइत है। और गुड़ऊ ना छोड़त ही। गुड़ऊ ना छोड़िन। और बाथरूम पर। अपन गुड़। गुड़ऊ, हला है पनिया पी रही हूँ, मैं पीबू। सरो झूठे ही आई गए, इनके फुफू और बढ़िया हैं। दा पकड़े रही बुआ, ओकरे जोरान बा, जोरे हगियाऊ। हे देखा। हाँ। हमार पतोह होती ने, तेन्हे मार के खेद देई तोहार। का बताई, जब इनकर बियाह भवा न बुआ, दुइयो तीन महीना टिकिन नाई, अलगौजी होई भले गए। अलगाई। आ हम इनकरे संगे रह के पछताई दिन भर कर, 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 कर। कबहूँ माजे बिना, कबहूँ का करे बिना, झगड़ा ही होत रहा। हे जाए दे तू हर, तू बड़े सुखे रहबू, अलगाई गई हऊ। हे बुआ, दहेज वहेज खूब पाए का? हाँ, दहेज वहेज तो पाए रहे। मार झूमर उमर लटकाए है। झूमर उमर कुल नया नया पंखा, घर, कलर, ओ my God. अरे, यही कुल देखत हऊ, कूलर पाए है, अउ पंखा पाए है, घर घंटी मशीन पाए है। लड़किया अकेल रही क्या? हाँ, अकेले ही रही। तबे खूब पाए। तब। हाँ। अउ कपड़वा धोए वाला जवन होत है वॉशिंग मशीनिया। Washing machine. हाँ, उहो पाए। अब हमरे जीभिया हमार लड़बड़ा। हाँ बुआ, बुढ़ाई आई गया बाबा। ई कुल कहाँ रहा, जिंदगी भर उहे रेह लई लई पटके है। का बिटिया जवन कहत हऊ, रेहे में जात जाई, रेह बटोर ले, सौनी नाई, उही में अपन तारा पोखरी में कचार कचार ले जाई। हाँ, अम्मा हमार जियत रहिन त बतावई। हाँ। कहीं उही रेहिया में आऊ जात रहा। काऊ? काऊ? काऊ आ जात रहा? लेड़ी ओड़ी और का? हाँ, लेड़िया त रहत रहा। झटक दें कथरी ओहर। हाँ। नहरा में जाई, नहरा के किनारे धोबियन किनारे धोवई। काऊ बिटिया? हाँ। अब तो मनई साबुने से वॉशिंग मशीन आइ गे बा, कुल आपन धोइ के पछार के मनई धइ देत हिन। हाँ। बुआ। का पतोहू? गुड़ा ताजा लागता। हाँ, गुड़ा ताजा बा। जैसे लागत आज ही बनाए न मुठिया के। हाँ, आज वही बना। यानी तब दा तब टूटी है। गुड़ा ता हमहू के। हमरे नानी ऐसे ही रहे। हाँ। जाइत गरम मसाला साल 1.5 साल के धरे रहे, हाँ। उज्जर होइ गया रहे धनिया उनिया। हाँ। कहे, "ले बिट्टी पीस ले।" हाँ, भुकुड़ी लग गए। हाँ, कोल्ड ड्रिंक वाले बोतले में धरे रहे। हाँ। का बताई? अब बुए तोरे उहइ हाल होत, देखत ही गुड़ तई तेउरुस के धरे है। नाही, तेउरुस ना, हाँ। उज्जर हउवे, नवा गुड़ हउवे। खाक उज्जर है, करिया होई हुआ एकदम या। अरे देखा रचिया, दाना परा बा। अरे बुआ, इ त कुल चाली ना आया रे। हे भगवान। हट। बारे पतोहू। इ त कुल कुकुर बिलार। इ त हमार बेइज्जती कई देत हऊ। अरे बुआ, देख कुल चाली ना आए हन, छेद कई कई। धत। नाही, छेदे नाही। अच्छा, हे ई खाए ले मिठइया। पर के मिठइया हउआ। ना बुआ, कौनो चीजिया त बुआ ताजा खियाई देवा कर। ताजा जब आए तब ना, ई त जल्दी से चली आऊ। फोन उन किहे होतू त हम अच्छा मीठा सीठा एमे इतना छेद बा कि का बताई, कितना छेद बा। हाँ। आ कुली छेदे में से उज्जर उज्जर ऐसे ऐसे करत कनिका। हमार पतोहिया जवन आई रही। ले सड़म भो तो कल आए बा। हमार पतोहिया आई रही, उहे लियाए रही। परुवई के धरे बाटी। बतावल अक्टूबर नवंबर में शादी भई रही, फिर अक्टूबर नवंबर आवे वाला तब के धरे। हाँ। दे बुआ धर तई। हे देखे, हम कौनो चीज रहत है ना, संच के साल तमाम धरे रहत है। इतना बुआ नाई संचय के बा, गहना गुरिया नाई है संचय है, कुल भुकुड़ी लागता। ए दीदी। का? अब यहाँ से उठे बिस्तरा बिछा पाई वाला री, सब कहत रिश्तेदारी में जग पसरा है, उ खाए मजा रहा था, घरे त हरदम करत रही थे। वो सोइबई करी। देखत है बुआ, इनका ना नात रिश्तेदारी में लियाए जाए ला कबहू जिन लियाए जा, बेइज्जत होई जाब तो होई। कतौ उनका लियाए जाब, त हमरे नैहरे ऐसे ही गई रही, इतना इतना आलू कौरात रहा, ठंडी में खाली मस्कत रही। बतावा, अब देखत हऊ, तू बैठ के लहसुन छोलत हऊ, अउ वो अपन सोई गई। इनके लाज शरम बा रच के। का बताई, लाज शरम बा कि का बा? हे बुआ, कितना मुर्गवा है, लहसुनवा ज्यादा छोलत है। लहसुनवा छोलत है ने, 3 किलो, 4 किलो मुर्गा मंगावत है। इतना? आ, तब का? घरो भरो सब खइही, रान पड़ोसी खइही हमार, तू सभी आई हऊ खाबू। 3-4 किलो? हाँ, अउ ओकरे बाद एक डब्बा बिटिया के पठाई देबै, एक डब्बा एकई बिटिया के यहाँ पठाई देबै। चुप रह तू, बुआ। एक डब्बा हमहू के। हाँ, तोहूँ के दे देबै। तब का ने? तब। है तो रिश्तेदार है। हाँ, तोहई दे देबै। ओका सुनाई दे अब, हाँ, जब एक पीस पाई जा तू, मसाला भुजात रहे तबई सुखाई चालू कई देत है। कहो बहिनी। का? मसलवा भुजात रहे तबई चाटे के। कहो हे सड़म्फा, भुलाई गयो, काल राहुल खिए बर्थडे है, दुलहिन सुलहिन देख के चले के बे बुआ। रहे मुर्गा हम सब चला जब तब बनाए। हाँ। ए नाही, घरे काम वाम नाही दीदी, खाई के आई है तो चलब न खाई पी के। तो ध्यानवा हुई खाना वाई बे बा। ए पतोहू। ए बुआ, जिन बनाए ना, हम सबके भगाई ले तबई बनाए। चला ठीक है। हाँ, हाँ। ए बहिनी, जा, जा घरे। चला दुलहिन सुलहिन देख लई। देख ले। सड़म्फा ओकरे बाद निकली, बहुत लेट होता टाइम है। आ, तब का? रच को आँख लग रही, मन करता सोई जाए, इनका सबका पता नहीं चला। यही मच्छर है, भन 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 करे हैं ये। हे बुआ, जब पता ये इसका तैयार वैयार होइ जाए। जाई, कह दे तैयार। हाँ, ओठलाली ओठलाली लगाई ले। हाँ। निक्के। बोलाई दे दे। फोटो वोटो खींच लेब अपने हियाँ, जाब सबके देखाउब ने। लहसुनवा निकोलत रहा। हम निकोलत ही। हाँ। हाँ। चली जाबू तब बनाउब ना, निकोल के धई दे। हाँ, ठीक बा। चल। जा कह दे। जाओ। ला सड़म्फा छोला। का भौरा छोल देबे वहाँ, खाए खाए गाय जात जाबू, जहर नाई देबे। बताओ, कैसन का तो सबे चली जाई तब बनवाई। अरे जानत हऊ, आजकल के मुर्गा किरियाई जात हन, किरौना पड़ जात है, जे खात ओका कैंसर होइ जात है, लीवर कैंसर। त यही के नाते कहत है, हम चाहत है तू कुछ दिन जिए। अच्छा। हाँ। हे दीदी, तू चला, हम आइबे वहाँ। ये रणऊ मुर्गा खाए के ही। चला, जब ऐसन बात बात खाए के दोनों जने संग है चला जाए। नहीं दीदी, चला घरे। जानत ही तू बिना खाए ना मानबू, हम जानत ही ने। हे, इतना लहसुनवा, आय बाप रे, इतना बड़ा बड़ा, इतना त हम ब्लाउज में ना आए है, इतना और ना आए ले। धई दे तू, तोहरे त लहसुनवो के महामाई चापे बा। पहिले 400-500 रुपये किलो रहा, तब बे भवा बा 80-90 रुपया में। 80-90 रुपया में, बाप रे, उतना मिल जाए हम। ले भर, खोल ब्लाउजवा। आय तो भरे है, अपने में भर ले। ले, ले, खोल। ए तो भरे है, इन्हें ना छोड़ा और छोला मिल जाए तब। नहीं, मिल जाए वही छोल ले, ले भर ले। पता ना चले, भर ले। तोर छोट छोट बा, ढील बा ना, भर ले। हमरे में ससा की जाए ले। दा, दा, दा। 10 साया में भर दे, बढ़िया हुआ, ले, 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 ले। कहाँ से भरे आई, तब वो हर छोला बीतल है रे, भर ले रे, अब चोकर दे, तबे होए का आई कुल। ओइसे ऐसी तो छोटा ही होए तोर। का बताई, बेचारी के तनी बेइज्जती होत है कि मुँहे बाबत बाबत छितराई जात है। चला, तोहूँ वैसे बहू एक दिन जब तोहार बेइज्जती होए, तब मोटका हो। हे सुन ना, हम जात ही है, मुर्गा सुर्गा आइब धोवई धावई खोए, हमहिन बनउबो करबई। हाँ। हमरे हाथे के सब खात नीक होत है। त यहीं बैठ, हम आवत ही। अरे त हमहूँ चलब, हम यहाँ बैठी रहे, ए जाए के रपट ले तब संघर हाथ त मिले, एक खाने हम ना खाई, इसे थोड़ी न चले। कौनो आइटम मिले हमरा ओरिया, लेकिन हमें कहाँ की चिन्हबई करे, नहीं मिले तबे न हमें मिले। चली जल्दी से। ए पतोहू, आवा जे देख ले जा। आए बुआ। हाँ, आवा। हे बुआ, जल्दी देखाओ, हमहू सब चलब। कहाँ जाबू? अरे, घरे दुआरे जाब, दुनिया भरे काम बा। तोहार भौजी जियत होत त रहित। अरे राम रे, भौजी जियत होतई तब रहतू, और हमरे रहे पर न रहबू। अरे बुआ, काहे न रहबई? एक खेलट के नौत लीक ले आई है। का करी, दुई कवर तोहार देवरानी हईन, वो खाई लेइहीं। दुई कवर? हाँ, जवन दुई कवर कहत हूँ? दुई कवर त इनकरे दतवा में रह जाए। त खाई हेतत दे। हेतत दाँत ले हैं। हाँ, त खाई दे ना। घंटा खाई दे, जब खाए लगी ही ना, तब समझ में आए, दानी भई रहे तू जवन ना ले रे, ले ले जो, अड़ोसी पड़ोसी सबके दान देत रहा तू, समझ में आए अकेले इतना खाए कि हाँ। खाई दे बतो। खाई दे। हे दीदी। पछर के बैठ, आगे बढ़ के तहिन के देखब का? हे, एक काम करा ना, दुल्हनिया बाद में देखू, चला बे कमवा मो करल मुर्गवा छिल ले। जल्दी से बन जाए खाए, तब दुल्हनिया देखबू, ना आई देखबू, तब आऊ चले, आज न काल आवे। ऐसे हुमुच दे बाबा ना, चौपाई भर रहू, मुर्गा, मुर्गा जना खानो चीज ये, कबहूँ आँखी ना देखे बा। हमरी जन कुकुरिये रोज खाता। उ खात ह पियत ह ना, लेकिन का करबू, आदत एक आध जने के होत ह। बड़ी ललचही बाटई है। हाँ। पछर, पछर रच के। हाँ, खेत त हमें चली गए घरा में बढ़िया हुआ। जब से आए हो, तोहर रोबई बदल गए हे, नहीं आऊ बैठते पाछे। तोर कवन जरूरी बा आगे बैठे के? बदबूड़ी जाबे, पाछे पाछे करत हऊ बड़ी। देखे बुआ कैसे बोलत हई। सही बोलत हई, आजकल के बिटिया पतोह। ए पतोह, आवा। दुलहिन आवा देखी ताकि चली। हाँ। आवा बैठे। हला ला फोन आवे लाग। कजनी के आ। अरे दुलहिन, बहुत रखा, रखा आराम से, हाँ। सही है। तोहार देवरान तो बहुत उठा बा। हर जगह करता बुआ, अपन खराबई कई लेत हो। हाँ, देख। कहाँ देखा तन पाछे बैठी गाड़ी के? रत के सरका पतोहू हरिये चढ़ी आवत हूँ तो हूँ। हमरे पतोहू के ऊपर गोड़ धई दीहिन। हाँ, देखत ना यो का रे, ऐसे बेइज्जती कर, दोबारा आवे जाए लाइन I है। नहीं। हथवा हथवा तो एकर बड़ा निक बा। हाँ, निक तो बटबई। जब हथवा इतना निक बा, त अंदर में शरीरिये कितनी निक होए। अरे, बहुत अच्छी बात है। हम त मनाई थे दुलहिन ने कि हमरा किनारे पतोह सब पावे। अरे नाही बुआ, इतनी निक सब पाई जाई तब त होई गवा। ले, तब का? अब सड़म्फा केस पतोह मिलै ने कि इनका भूज दे एकदम, न कोलै ने बस। सड़म्फा की नाई मिलै ने त फूंक दे जरी। ए बुआ, अब देख ले दुलहिन एक मुँहा। हाँ, देख ले, देख, देख ले। दुलहिन खोला मुँह सो देखी। खोल दे दुलहिन, खोल दे। हाँ। सब घर हाँ खाई। दुलहिन, ए खोल दे मुँहा। अरे हे छोटकी, ई त जैसे कतौ देखी ताकी लागता। कहाँ देखे रहो दीदी, हमहू एक बार देखे रहे, तबे हमहू चौंके है। खोला मुँहा रच के। देखत है बुआ। खोल दे। मार डेरात हइन कन्नी के हम मुँह ही नाहीं खोलत हइन है। खोल। बहिनी खोल तू। अरे सिलवा ताई। ई त सिलवाया। कवन सिलवा? अरे, ई त सिलवा या, अरे मोरे माई रे। ई त रमेश के पतोहिया या। अच्छा, तू सभी जानत हऊ का? अरे बुआ, एकर त बियाह गवन भरा रमेश के पतोह रही। भाग गई रही नैहरे से, करे लड़किया हुवैया रहा। हाँ। बतावा, इनकर महतारी अइसन कई के हमरी यहाँ पठाइन कहिन। करे बुआ, ऐसी का करे, कवन तोर इतना दिन खराब रहा, बियाह कइले हे? अरे, तो हम जानत रहे। काने पर रे, हमरे पतोह इतना क्या हो, पतोह न मिले। ऐसा पतोह से का बुआ, तोर इतना दिन खराब रहा, इतना खराब तो रहता नाहीं रहा। बियाह देहे इनकरे लायक केथा लाए बाइन, एकरे लड़किया हुवैया रहा, गिरवावा ग रहा, तब जाए छोट छड़ौआ बरा, त के तोका बजाए देस बुआ, ठोक बजाए करे होते। बतावा। हे बुआ। भाई, इनकर महतारी लागिन गोड़ हाथ जोड़। हे बुआ, ए बलिया हम ही रख ले का हटाई के। वैसे पुआही घर जगह नाई बा जहाँ रहै के। अरे बाप रे बाप, ये त हर जगह ही रहै बिदा तैयार रहत हिन। मारे नाई चाहत रहे, मार देब त मुँह फाट जाए अब। हाँ। आई बतावा, अब ओके हटाई देई, और ओकरे बाद ये रोही चार लड़के के माई आऊ तोहई रखे ही। बड़ी आइन कुकुरिया, ये त जहाँ जाथिन तहाँ आपन सेटिंग करे लागत हिन। तब का? का रे बुआ, इहे दुलहिन देखै आई रहे, ये सब हमार झोलवा लइके आवता। का कर, मेकअप पूछबू का? नाही, लइके त आऊ। लइके आवत ही है। हाँ। नहीं ना तो ऐसे मारई। आ तई उही रहे जिनी आए, दे हमार झोलवा खाली तई। देखा गई उही टीसी के देहेस कुई से। जहाँ जात न बुआ टीसी के देत हई। हे बुआ, एनहई बिदा कंगन सोने के लइके आए रहे या। हाँ, लेके अब एनहई आग ना जब जर जाई। अरे जाए देबू की? बताए नाई रहिन का सभी? नाही, बताए नाई रही। आ तई त ऐसन चुप बैठी है जैसे बहुत नगद पतोह पाई गई है। का करी बिटिया, इनकर महतारी लागिन गोड़ धरई, लागिन गोड़ धरई। हाँ, कई ले, कई ले, हमार बिटिया बड़ी नगद बाटे, संस्कारी बाटे, त कई लिहा। अरे मोरे मारी, एक लड़किया के माई अहिन, आए बतावल रोहितउ नाई जान पाइस, इतना दिन लइ लइ सोवा। अरे। ओका पता ही नाई चला कि एक लड़किया के माई से बियाह भवा बा। करबू, दहिजरा क नतिया मेहर बसा हउआ। हाँ। हाँ। आए आग लगे बुआ, एक्को मिनट हम यहीं न रुकबै। अब हाँ, इहे अम्मा होती ना त बतौतीन, थूक के चली जातीन। ए सस पतोह पाए हउ शादीशुदा बियही फियही जात ही अबहीं के अबहीं घरे। इन्हें देखइ आई रहे, मुर्गा ना आगे खाब। चल रे। सुना, पतोह बोलाई इनके महतारी के। अबहीं बोलावे, अपन समझे, हम का बैठी रहब का? अरे नाही रच के तो हो भला गाता त कहब। हम कुछ न कहब बुआ, अब हम जात ही, 1 मिनट न रहब। चल रे। हे दीदी। चुप। मुर्गवा, चलू नहीं बताऊ, मुर्गा के चक्कर में बैठी रही रड़ाऊ नहीं ते। चल। एक काम कर, मुर्गवा भर ले चली। चल, मुर्गा नहीं आँखी आ दे, चल वही भेड़ बकरी हो, चल। का रे, यहाँ आउ, आउ सरक जा। का रे, तो एक ठे बियाह के आई रहे, तोर माई बाप हमरी यहाँ लियाइन बियाह दिहिन, त कबहूँ हमरे बेटउआ से बताए होते कि भा रहा बिटिया बेटवा, तब तो हम जानी तू कहित बतावत बेटउआ, आय? बोलाओ अपने महतारी के फोन लगाई के, बोलाओ, ओकर इज्जत उतार लेबै। का इज्जत उतार लेबू? हाँ, का भा? काहे के ना उतार लेबै? काहे के ना उतार लेबै? आय? आउ हमरे बेटवा के तार दिहू, भतार की काटू। अबे कहत हऊ, का तरेरत हऊ, का इज्जत उतार लेबू? आवा, भतार की काटू नहीं ते। बेटवा से हमरे बताए होतिन, रंडा तब आउ हमार बेटवा हमें बतावत कि माई एक बियाह के आई बाटे। जा भतार गाड़ा। छोड़ दे तो है, वही छिड़ाई जाबू। ले जा फोन मारे, भतार की काटब, फोन मांगत है तो ना लियावत है। बोलाए अपन मसरिया फोनवा किहे? किहे है, तब चल्लात हऊ। चल्लात है। हेलो, हेलो, समधिन। हाँ। चली आवा हमरी यहाँ था बहुत जल्दी। कब है? बहुत जरूरी काम बा। अरे, इतना कौन जरूरी लगत बा, बुलावत हऊ, आज फोन करू इतना दिन के बाद? अरे, इतना दिन के बाद तब नाई किहा, नाई कहे, तोहार बिटियवा जवन आइबे न, बहुत रोवता, चली आवा। अच्छा, ठीक बाटे। हाँ, आवत हई। हाँ, कहा था हमरे, "हे अम्मा, हे अम्मा, हमरे अच्छी मम्मी के बोलाई दे तू।" हम कहा, "रह जो, हम फोन कइ के बोलाई देत हई।" ठीक बाटे, ऐसन बात बतावत हई। हाँ, बहुत जल्दी आवा। अच्छा। हाँ, आवा। अरे, हम गिरस भरा पहुँचे कि बिटिया हमारे इतना दिन तकलीफ कर, हम नाई बताए से। नाई बताए, तकलीफिया नाई देत रहे तोहरे बिटियवा के न, खुशी खुशी राखत रहे समधिन अपने में। चलो, ठीक बा, समधिन आवत है। हाँ, आवा, आवा, दौड़ी आवा हाली से। चला, आवत हईन, आवत हईन बुजरऊ ने। अब हाँ, हम पठउब उन्हें साथे तो है। हाँ, तो पठौतू काहे, काहे के इतना बुरा बुरा गाली देत हऊ है? अरे, बुरा कहत हऊ, तोहरौ नकलेलिया फोरी नाई, अउ तोहरे महतरियौ के। अरे राम रे। इज्जतिया उतार लेई तोहरौ अउ तोहरे महतरियौ के। का बे बिट्टी, कैसन रोवत है? रोवत गावत है तो का? इतना दिने कहत रहे, "बड़ा नीक बाटी, बड़ा अच्छे घरे बाटी मम्मी, बड़े सुखे में हई।" अब का भा तोका? नाई मन लागत का यहीं? मन लागता, बियाह के आई रही त हमई नाई बोलाऊ, कहू, बताऊ। अरे बिट्टी, जान गेन का है सबे? हाँ मम्मी, वो दू जनी देखे आए रहिन न, पता न के के रहिन, हम त जनबो नाई करी, पता न कैसे चीन्ह गइन हमई। हाँ, तो का भा समधिन, एका बिना कौन प्रॉब्लम बा तोहई? हाँ? एका बिना कौन प्रॉब्लम बा तोहई? कुछ बटबे नहीं किहा। तो का प्रॉब्लम बा? आइ रहिन हमारे पतोह वतोह हमार देखे बदे, तो उन्हन देखे रहिन, छूटी हैं, छूटी। तो और लड़िका हुवैया रहा। हाँ, तो का भा छूटी गिरवाए परवाए। केकर बिटिया आजकल नीक हइन? का? गउँवा भरे में हेर न्यावा, एक्कौ 100 लड़की में से एक्कौ ना मिली। का? त हमरा कपारे पे ठोकै के रहा, कुंवार लड़िका के हमरे उ कइ दिहू। तब तो जरूरत रहो, कहू बहुत पसंद बा, हमें बहुत नीक बा। अच्छा, ई बतावा, हाँ। कबो हमरे बिटिया से कौनो प्रॉब्लम भवा है? संस्कारी बा, इतना दिन बखानत रहू, बड़ा नीक बनवत खियावत, गोड़ मीजता, धोती पछारता। हाँ। आज तोहार दू ठे पतोह आइन, छुछुआवे दिहिन, चुगली लगाए दिहिन, त तू हमरे बिटिया के पहले अपमान करत हो। हमार बात सुना, जब लड़िका करे होइया रहा, गिरवाए बा, परवाए बा, तो दुनिया देश हुकाए हमरे दुआरवा पानी के पिए? कवन कहत रही? कवन कहत रही? कवन कहत रही? बोला लिया, ओकर मोछिए उपार लेई। हमरे पतोहिए कुल कहत हाँ, तोर पतोहिए बड़ा कहत रही। हमरे भौजाई के पतोह रही। तू करे का चाहत है, ओका बतावा। हमार बिटिया लिया के जाए आप। हाँ, हमार लिया के जाबे करब। लिया के जा। हमार बिटिया कतौ परी ना आए बे। परी ना आए बे त जा तू। हाँ, खियाए लेब अपने बिटिया के। हाँ, खियाए ले। हमहू अपने बेटवा के बियाह ललकार के कइ लेब। उ तो कैसे करबू देखब। आए देखू। हाँ। हाँ, देखू। चल रे घरे, तैयार हो। लियाई के। का रे मम्मी, अब तीसरे जगह करबे का? यहीं ते झगड़ा करत है। चुप रहो। हम इनका लड़ाई के मार ना आओ, केस कर देबे, मुकदमा। तो हाँ, ये सास लड़ाई के मारी ना उभू। का मैं इतना दिन तक नीक रहे, पतोहू पतोहू करत रहू, आज जान गए हो तो लाते लतियावत हऊ। अरे राँड़ के बिटिया, मुँहे करिखा लगा ले तू, राँड़ के बिटिया आई हऊ, अच्छी बनाई। अच्छा, ये बतावा समधिन, अगर हम बताई दे तो केहू बियाह करतइ या तू करतू? नाही करित न। हाँ, तब? लेकिन बताई के किहे होतू, तो थोड़ी देर के लिए हम समझ लेइत, हम कइ लेइत। चला ठीक बा, ना गाड़ी से खून हगवाए ना, तब कहो। अरे जा हरिया, भतार की काटा, आई हैं गाड़ी से खून हगवावे। हम देखा, हम है तो रपट कई के तोहार घर दुआर कुल न, कुर्की कराई देइत कहू का। चली हऊ। आई हैं हमें रुआबा देखावे। यान बियान बिटिया दे दिही न भाई, आई हैं हमें रुआबी देखावे, भतार की का।